मार देब, फाट जाए बे। तोहू मार देब, सही हो जाए तो बताए। ए, हे, रुक बे। अरे सुन, सही से लड़े लगे अभी ते? नहीं यार। अरे बाँटा यार, घंटा फटर फटर करे है। ई पहले बतावा, रुक जा। केथा फोए का तैं कइला पहले, नहीं बाद में वाद विवाद होइए त हम ना जानी। एक एक चाही फोए। अरे यार, तोका कौन हम बुढ़वा लागत है, चार सौ फोए यार? लौंडो के नाहीं लगते तू। अरे यार, गांजा फोइए ना यार। गांजा नहीं कहे, बाजा फोइए, बताओ तो। सच बढ़िया छेना के मिठाई फोई सब बस। अबे एक दांत किरान हम अकोड़ा खाए है, उहो किराइए जोन बचा है। तो कैसा करबे? चला खेला मिठाई पे और का। हाँ, चला ठीक है। चाही। कौनो मसाला या का? ले पीस ले। मेहरारू हरदी देत पीस के एकदम मैदा कर डालत है, तेकर ना पीस सकत है। हाँ, तो मेहरारू के हाथ बहुत मुलायम है यार, सोचित कठोर ना हो। कठोर ना होए, ना कठौता ना होए, बताओ तो, चला। ला। ए रमेश, हाँ? कलिया गड़वारा करे अपने सब केहू। हाँ। चौकिया के सामनवा एक ही कुकुर ना मरी रही से? हाँ, वो तो मरी तो रही ही। यार, वो तो जिंदा होई है। अबे, मरा कुकुर कहाँ जिंदा होई है? अबे, आज हम सुबेरवा करे हुआँ रहबे ना भाऊ। अरे यार, गंधात रही होई त केहू बहाए रहे होई की? होई सकत है। मरा कुकुर कहाँ के यहाँ जिंदा होई है? चला चाली। का चलबे? तनी एक मिनट, हम एक बात पूछो है सबसे। का? ई भैया एक्का मिला है कि एक नंबर कावा मिला है हमका ई? वो एक्का यार, पत्ती जिन देखावा करा। चला ठीक है फिर। चला, रंग ईंटा है। चला। को हुकुम नानी तोरे पास? देबे, हे, हे। हे, देखा, अट्ठी लगाए है, अट्ठी, पहले देखा। चला जल्दी। चिड़ी? एक्का हमरो। ठग्गी। तो न तोरे पास हुकुम है, न चिड़ी है, तोरे पास वो रंगाया है ईंटा? अरे तो एक पत्ती है, ओका भाई अब सब रंगा पहले काट ली, तो ओकर बाद में देबो ओका चिड़िया हम। एस ना हो, जेथक चल रहा तो उहे फेंका जात है। अरे तो रंगा का करब, ओका हम ढेर रखे ही, बता, बता। ए यार, खेलक सहूर ना हटावा, ना होए तास। एक पत्ती यार, हम इहो रखे रहे। यार देखा है ना हो। ए ना हो, कुछ ना जानते। तो यार, जब हमरे पास रंग ढेर है, पहले हम आपन का आवत ही, हम आपन वो काट लेता है ये कहर के, ओकरे बाद जौन पत्ती है, बाद में देब सब। आप खेल ले, हम तो ना खेलब। मिठाई खेलिए, बेईमानी करत रही हैं। जिन खेला खेलबे, तू रहाई दे। आया, बता, बता। वे दोगलई वाला काम करबे दोनों जने। कवन दोगलई वाला काम होता है यार, तू बताओ। और का? अरे तो यार, खेलते खेलत सीखब। तू यार चुप रहता, वह नहीं यार, शकल अच्छी ना, दोनों एक बात तो कह ले ओकरा अच्छी। तो का कहता मैं तो ये। कबे हम कहे है? नाहीं, हम इनका कहे यार। अरे, हमका कहता हमार सकल ना अच्छी है। और का? तोहार सकल बहुत नीक है। अहै तबे। हाँ, ऐसे नहीं है जैसे लगत है सा नहीं क्या कोनो बाबा होए दवाई बेचे वाला। आओ बे। कबे तोरे घरे मुर्गा बना रहा का? हाँ। तब ये गरम मसाला एक तो गंध बहुते है। बस सारे के, हट, साले लेके। पकाए ना रहा सही। कहीं निकुरवा हटा के देखा, वो गंध होगा कि नहीं? गए? ना गंधात। अरे। चला यार, एक ही रील बना लीन जाए, का ना होए। चला बना ले। चला। ये तो एक कैमरा चला दे ले। एक्टिंग तोका समझाइ दी हम। हाँ, बताइ दे। एक्टिंग यह रहे, मतलब कि हम जवन कुछ भी कहबे, तोका हमार जान ला, उ जिम्मेदारी तोका उठावे के रहे, ठीक है? अरे ठीक है, हम जिम्मेदारी उठाई थी वैसे हो। चला ठीक है, हाँ बताओ। चला ठीक है। चला ऐसे बढ़िया कैमरा ले, ठीक है? मतलब हमार मारे के सीन रहे, ठीक है? मारे के सीन रहे? हाँ। चला। चला पकड़ा। रमेश भाई। हाँ। प्ले है हो? अबे यार, लॉक खोलता ही। ए ससुर नाती, खोल जल्दी। चला। रमेश भाई। हाँ, बतावा। अब हम मरे वाला ही। हाँ। तोका जिम्मेदारी देते ही हमारे लड़के बच्चा और मेहरारू देखभाल करेगा, ठीक है? घबऊ, तोसे एक बात कही। का बतावा? तोरे मेहरारू जिम्मेदारी तो यार हम 2 साल से उठावत ही। देख ससुर नाती यार, ई सब कान का लंड संड बात बोले लगे है। ए, कट कर बे, रुक। अरे यार, सही तो कहत ही। सही ना, घंटा कहा था तोका यार, तो कहे जे ठीक है, हम जिम्मेदारी उठाओ, मतलब यार तू। अच्छा यार, हम हकीकत बताई दी। हकीकत ना सब यार, तू यार अनसन सीने मारे, जब आज है इतना मस्त सीन रील बनाओ चल रहे हैं। का करी यार? चला फिर से करा। चला। प्ले गया हो? हाँ। रमेश भाई। हाँ, बतावा। अब हम मरत है, हमारे दुइ गदेला है, एक मेहरारू है। हाँ, मेहरारू सबके एक ही रहत है। अरे तो सीन समझा यार, तू तो यार पहले चाप दे मुँह में कहर के तू। चला आवा तहा प्ले करा, एक यार भाई, कुछ न बने रील से, हटा यार। मूड खराब कर देने यार। हाँ। क्या चली घरे? बहुत ज्यादा ही गरमाता है। अब ये भाई ये ना है, तो गांजे लगा भाई, हम मूसन को ये। सोचत है यार, अबकी प्रधानी खड़ा हो जाई का? मेहरारू के सामने तो खड़ा होए के हिम्मते ना, ओकरे बाद चलता हो खड़ा होए प्रधानी। अरे यार, मेहरारू मा हट्टी कट्टी है, डेराई थी, वो हमका मारत है, लेकिन बहरवा व्यवहार अच्छा बनाए ही हम। घंटा बनाए है, बताओ ता, घरे के वोट पउबे न करे, बहरवा बनाए ही। वो तो अम्मा को पता है, घरे के वोट न पाऊ। तो का मतलब है, तो खड़े हुई थी? अरे बहरवा से तो मिले। अरे यार, सब खाए पिए के साइडिया है, ये तोका वोट देइहैं, बता, बता। खर्चा थोड़ी करी फिर हम। तो रहे जा, का मतलब है? अच्छा यार, एक बात बतावा। हाँ। यार, अबकी यार, अपने घर में ढेर दिन ये झगड़ा ना है भाई यार। सही कहता है यार, इसे कतौ झगड़ा होता रहा था यार, हर जगह आज के देखा जात भगाए देत हैं। तो यार, कुछ जुगाड़ कीन जाए, झगड़ा होए। करा कुछ जुगाड़। हम तो कहते लगाई आग का अब। लेकिन हमरे मड़ाही तो नाहीं ने बे। बे साले, मड़ाही एक ना कहत ही बे। हाँ। उनके दुइनी के बीचे मतलब आग लगा दीन जाए। तो ये कहा यार ना। बताई? हाँ, बतावा। तोहरे मेहरारू के चार लाठी है मारा, तू हमरे मेहरारू के मारा। खतम हो गई दोनों जनी तो फिर। तो एक तोका और दूसर बात बतावत ही। बतावा। कोई फोड़ी ही? और के फोड़ी से? अरे यार। के और है जौन फोड़ दे? ना, मेहरारू बताया, हियाँ चूल्हा बनाया, खाना बनाया, बताया, फोड़ दे, यहाँ बुलावा उनका। हियाँ आओ तो। बतावा, मारी नाश कर रहा है, इतना मेहनत से माटी लाके बनावा का चूल्हा। ये आवत है, देख ले, नहीं काम आए। काहे बिना हमार चूल्हा फोड़ डाऊ तू? मने अटकत रहा, ई बिना फोड़ डाए है। काहे बिना अटकत रहन तोरे? तू हमका देखू फोड़त जोन कहत बाटू तू? देखे नहीं, लेकिन और के फोड़े ओका? इनका रोकिन ले, हाँ। का रोक ली? हमरे मेहरारू डिजाइन दे के चूल्हा वाला, तोहे जलन होत ना? बहुत नीक चूल्हा बा। ओमा आग तो जलबे न करे, बताओ तो इनके जलन होई। तोरे कहे ना भाई, चावल भात चुरा, बता, बता। तोसे सबसे हमार जीव बिया गया सही है, रोज कुछ न कुछ खुरपंछे नाधे रहत हूँ। तोरे साथे हम रहोइए ना यही बिना। रहोइए ना, का करबू? रोज रोज तू चूल्हे फोड़े रहबू? तू हमका देखू हो? देखे नहीं, छोटवार गदेलत ना और के फोड़े। ई चूल्हवा है गौना वाले, हमको आधे फोड़ ये का? ए बोल सकत बाटन, तू ना बोल सकते हैं? भौजी कम बोला और का? का कम बोले, हम कहत ही? चूल्हा फूटा है तो बोलबे ना, अपने इनका बनवा ना होता, बनवा तो हम इनको चूल्हा। हम कहत है जब तक चूल्हा ते बदला न ले ले तब तक ऐसे लड़त रहते, बैठे जिन बोलते रहते उल्टा अरे सीधा। हम कहत ही बहतू घर गिरा है, लाग माटी बना ले पाँच छह चूल्हा। काहे के बनाए ले, ये नहीं कह दा लाग बनवा, हमरो ना इतना जांगर है। चूल्हा फोड़े हैं, बनाई है ये चूल्हा। कबे ते सही सही ना लड़ता, अगर सही सही लड़त हो बताओ, हिसाब से मारी हम तोका ना। सारे लेके झगड़ा मचमचानी है, मजा है तो तू सारे उल्टा सीधा फालतू बोलता है। हाँ, तब ठीक है। हाँ, का? तब माना जिन एको बात है, ये चूल्हा फोड़े का बने के लायक दे बढ़िया से। हाँ, बनाइए तब किया नहीं बनाइए चूल्हा, हम ना बनाऊ, मैं जो भी आई गया है इनसे बस। आईफोन का बनाए देबे करब, ले लू। काहे के ना बनाऊबू? हाँ। माँ हाथ खराब होइ जाए। अपना जग कैसे बनाए ले तू, लकड़ी सड़ जग जिन का तनिक हमहिन बनाई था, तोरे उहो नाराज के चूल्हे फोड़ दऊ। लड़, लड़ तो हम आवत है, लड़ते। कहाँ तू भगा हा? अरे तनिक आवत है, लोड एक नंबर से तो चल, आओ, हटे। इनका सब जने की है, का बिना फोड़ू बतावा तू? का करबू तू? तोहार हम खोपड़ी फोड़ डाउब, एका जान लूहू। कैसे मैं खोपड़ी फोड़ डाबू? हमका तोरे साथे रहे के ना बा बस। जिन ना रह तू, जा हुआ पाही पूर्वक मड़ही ले ला, छेड़ी जौन में रहत हुई, वहाँ पर बनवा खा। कैसे ओका ले लेब हम? पक्को लेब, पक्को में हिस्सा बा हमार। अबहीं तो ओकर देवाऊ पक्का में लिहू आऊ करे रे। कैसे ना देबू? सीधे ना देबू, टेढ़े तो देबू। ओए ये चमक का झगड़ा यार। हाँ। गजब यार, तू कंपटीशन होए लाग। हाँ। यार, मजा है ये एकदम आज। ढेर दिन होइ गया रहा झगड़ो देखे। चली देखी। चला। चला, चली। पाई पाई बंटवा लेब, इहो जान लूहू। बंटवाउबू तो का देखा, बंटवा लू लूहू। देखत रहो, इसे चुटकी बजाए के ले लेब। लिहियो तू। का चाहत या फलाने की दुल्हन, तू हमका ही बताओ पहले। का चाहत है, हमका अलग करा बस। हाय, अलग करे का मतलब, जब एक बाटू तो कौन दिक्कत ये है? तू ना बोल सकते हैं? अरे लड़त तो दू जनी। का वह बोली है? मारी गिराए गाँव का बोलेन तब। अरे भाई, तू गिराए के मारब हम। अब होश में हो जा, ज्यादा ना बोले। का कर? तू का करबे है? एक काम कर, सब अंदर जात बताई। जा अंदर, नहीं, हमारे सब कपड़ा उतर गए तो इज्जत चली गई। मार दे, फाड़ गया बे। तू मार दे, सही हो जाए तो बताए। ए, हे, रुक बे। अरे सुन, सही से लड़े लगे अभी तक? नहीं यार। अबे तो मैटर पहुँच गया हुआ तक। हाँ यार, अलग हो गया। अब का होए? तू का करबे, जैसे कहा वैसे करा जाए। इन्हन का समझाओ ना, समझ पाई हैं। हाँ। का कीन जाए यार? तू बंटवारा करबे? बंटवारा ना, सब होए ससुर नाती, एक में मजा आवता है दोनों जने के, हमका तो का की। तो उन्हन ना समझी ना वो दू जनी अब। उनका दू जनी का अलग कइ दीन जाए का? हाँ, वो दू जनी अलग हो जाए, हम तो एक में रहा जाए। हाँ। चला, चलिए, बताइ देंगे सबको। चला। चल।